अरे हई गे भैया पूरी तैयारी हो, तैयारी हो, आज जाबै ससुरारी। हाँ, हई गे भैया पूरी तैयारी हो, तैयारी हो, आज जाबै ससुरारी। हाँ भैया, ससुरारी से आए बा नेवता। जाने भैया, हमरे साढ़ू के लौंडा के बरही बा। तो भैया, वही ताई नेवता आए बा। और जनबा करत भैया, नेवता बनवारी पाड़े छोड़ नहीं सकते। यही के मारा भैया, सुबरहिन से आज साइकिल आपन बढ़िया धोई के, बढ़िया तेल लगाए के, पोंछ के देखत हा चमकाए दे है। हाँ, तने राहे में जब चली ना साइकिल पे बैठ के, चार मनई देखे लक लगाए, लाइट मारे हमार साइकिल। अरे, कहाँ गया चुलबुला के बप्पा? हाँ, हाँ, चुलबुला के माई यही है, बहरा आया है, साइकिलिया धोत है। अरे, खाली वह साइकिलिया धोबा, पछबा के अपनो नहाबा धोबा? अरे, हम का नहाई धोई, अबहीं परसइये तो नहाए रहन। का रोजे रोजे नहाए धोए के पानी खर्चा करे? कतिया देश दुनिया में पानी केतना कमी होइ जाती बा। कहा था सीधे मार के नहाए लिया, बिना नहाए हुआ नहीं जाए के बा हमरे नैहरे। बेइज्जती करावे। ई मटकी तो और हमरे पीछे पड़ी रहा था। ये मटका वाला था, अच्छा। जल्दी से नहाए धोए तैयार हुआ, चला। ए भैया, मेहरारू भा बिना नहाए हमें छोड़े ना। चली भाई, एक आध दुई लोटा पानी छोड़ ले बस, हाँ। का हुआ ढेर के थोड़ नहाब हम। के बेटवा, चल मिली गवा बा मौका, चल मार दिया जाए चौका। हाँ, हाँ, चला छेदी काका, चला। हाँ, हाँ, चल, चल, खोलाई चल साइकिलिया सारी बनवरिया के। अरे, उ बड़ा धोई पोंछ के तेल साबुन लगा के चमकाए है ना, चल लाई चल के भंगार के दुकान पे बेच के और लच्छी खाई लिया जाए। हाँ, हाँ, चला काका, चला। अरे, अरे बनवारी भैया धोई धाई के साइकिलिया चमकाए दे हैं, ये के बढ़िया रुपयो मिल जाए जाने, एकाध शीशी के व्यवस्था होइ जाए। अरे तब तो और बढ़िया बा, चल एक्के दिन का जुगाड़ होइ जाए दारू मुर्गा, वो है अपने सब कितना बढ़िया बा। चल, चल, चल रही के। हाँ, चला, ठेला हो छेदी काका, ठेला जल्दी। हाँ, हाँ, ले चलो इच्छा भोकन कबाड़ी की दुकान पर। चल मेरी धन, चल। ओ, अरे मोरी मैया हो, इतना ठंडा पानी, मटकी मारी डारे यही ठंडा ठंडे पानी से नहाई के। अरे मेहरारू के कहे में ना आना चाहिए। हाँ भैया, मेहरारू के कहे में ना आना चाहिए। ठंडा पानी से न कभऊ नहाना चाहिए, न नहाना चाहिए, न नहाना चाहिए। ठंडा पानी से न कबहू नहाना चाहिए। नहात हा कि नाहीं सीधन तू? हाँ, हाँ, नहा लिहन मटका, नहा लिहन, अब का, केतना नहाई? कुल नलका पनिया समही नहा लिए, यही एक कई दिन, केतना नहाए के रहा, नहा लिहन हम। चला अब। आई तू अपन मेकअप टेकअप करा जल्दी से, तैयार हुआ, ज्यादा देर ना लगाए, 4 घंटा। नहीं, साइकिल से जाए के बाद टाइम लागत है। हाँ, हाँ, चला तू, चला। हाँ, तैयार होके आए गए हम 2 मिनट में। अरे साढ़ू सढ़वाइन ने बुलाया है, जो ससुरारी से नेवता आया है, ससुरारी से नेवता आया है। ला, ला, ला। अरे मोरी माई, हमार साइकिलिया का होइ गए? अब भाई के यही तो धोए पोंछ के रखे ना हम। ए चुलबुला के माई, कहाँ है इसने? जल्दी आ, जल्दी आ, गजब होइ गया। अरे कब साहब चोराए ले गया हमार साइकिलिया, लूट ली, दिन दिहाड़े दिन आई बा। हाँ, ठीक से मेकअपवा नहीं कराई दिया था है। का होइ गया, तुम्हारे आए गावे लाग्या? अरे चुलबुला के माई, साइकिलिया रे, साइकिलिया सार कौनो चोराए ले गए, हीन मारा पर से देख का होइ गए। का साइकिलिया चोराए ले गए कौनो? हाँ भाई, कहीं मारा तो रखे रहनी रे, यही धोए न पोछन बाछन, बढ़िया तेल साबुन लगाए के खड़ियाए गए न भाई नहाए। ओ भाई का देखत ही देखत ही साइकिलिया गायब होइ गए। अरे सारे कहाँ के चोर डकैत आए गए, सारे दिन दिहाड़े हमार साइकिलिया लूट ले गए। अरे मोरी मैया, अब का होई? इतना बढ़िया से मेकअप वेकअप करे, क्रीम पाउडर लगाए, लाली लिपस्टिक लगाए, सब बर्बाद होइ गवा भगवान, अब नैहरवा न जाए के मिले। अरे मोरी मैया, सब मेकअप हमार डाँड़ होइ गवा। तोरी मेकअप की ऐसी तैसी मटका, या साइकिल गायब होइ गई बा, तुमका अपन मेकअप के परी बा। अरे का होइ गा हो बनवारी? कैसा दुनो परानी मार रौना पीटना मचाए हा? क्यों मर मुराई गा का? अरे नाही हो राम जियान काका, केहू मरी नाही गा बा, हमार साइकिलिया कौनो सार चोराए लई गा। दिहाड़े ही दिन ही माँ भाई यही मुहारा खड़ी कई के गए सार, कौनो पता नाही कब गायब कई देस। अरे भैया, तोहार साइकिलिया तो वही छेदी और सुखे लइके जात रहे, भाई हम देख रही हम। अब बड़ा तेज दुनो मिला लइके जात रहे सारे घिर्रावत घिर्रावत। हम तो पूछइये रहन, लेकिन सारे हमार बतिये नहीं सुने, एकदम भर्राटा भागी गए। का उ सार बुढ़वा सुखवा हमार साइकिलिया लइ गए हो? अरे भैया, जा देखा ना है, सारे जा कबड़िया के दुकनिया बेच के लच्छी अच्छी खाए लई हैं। ओहि रे मोरी माई, ई बुढ़वा सुखवा है, ये काटे इतना बड़ा हरामी है। दिन दिहाड़े हमार साइकिलिया लइ जाके बेच के लच्छी कबाड़ी खिया खाई गा है। अरे चला, चला, बुढ़वा बापा, चला, है ये उतार दियत हई। जय राम हो बरखंडी भैया। जय राम, जय राम। और हो छेदी, बड़ा दिन बाद ऊपर आ गया। अरे भैया, अब का हियाँ तोहरे कबाड़ी की दुकान पर रोजे रोजे थोड़ा आउब हम। आज काम परा बा तो आए हई। अच्छा बतावा, कवन काम परि गा हो? ये भैया, ये साइकिलिया बेचे के बा जाना। थोड़ी पुरान भई गए बा, लेकिन देखा बढ़िया धोए धाए के बढ़िया चिकनाए के लायक बेचत हई। हाँ हो काका, ई का बेच के अब नई साइकिल लेवइया है छेदी काका, एक मारा कहिन एका बेच दे, बढ़िया नई नई साइकिल नई निकरवाई है। हाँ तो भैया बढ़िया दाम लगावा हो, बतावा कई रुपया में लेबा? अब दाम तो वही लागे कबाड़ी वाला। अब साइकिल चाहे नई होए चाहे पुरान, हमरे खियाँ आई जात है तो वही कबाड़ी वाला रेट में मिले। अरे तब वो कई रुपया देबा एका? एका हम 500 रुपया दियब। ए चाचा, चूतिया समझे हमरे सबका, 500 रुपया में तू इतना बढ़िया भाई चलत बे, बढ़िया साइकिल आई। अरे थोड़ा और बढ़िया दाम लगावा, थोड़ी बढ़ावा दाम, 1000 रुपया में ले लिए जाने हो काका। सारे सुखाऊ, कबाड़ खिया हियाँ सारे हमें रेट बतावे आया है। 10 रुपया किलो कबाड़ साले हियाँ लेत है, तोहार हम 1000 में लियब। अरे चला, कौनो बात ना हो, लावा ये 500 रुपया दे दिया, चला तोहरे मन के होई जाए, हाँ। अच्छा लावा हो काका, लावा 500 के नोटिया निखारा। नोटिया ना सारे, पहले लठिया लिया खा हमार। अरे मोरी मैया हो, बनवरिया सार कहाँ चला है? ले सारे, ले बुढ़ऊ सारे, तोरी ऐसी तैसी हमार, सारे साइकिल लाई के कबाड़ी की दुकान बेचे आया, तोरी ऐसी तैसी। अरे बनवारी भैया, अरे बनवारी बेटा, छोड़ दे, छोड़ दे भैया, अरे गलती हो गई हमारे हिसाब से। अरे मोरी माई हो।